बहिनी, जुगुर छल्लो। हाँ रे अम्मा, का? चाची, बोली तो। बहिनी, पूछे आई, 9 दिना भूखी रहबू? अगर 9 दिना भूखी रहो तो कह दी दुम्मन से तिन्नी चाउर और लइ आवे बच्चा। 9 दिन रहि के मरब नाई। जब 9 दिन रहि के बैठा बैठा दिहे है तो चली फिन से शुरू करी। बउरही कान का, काई ना तोर दिमाग रहत है। अगला पिछला रहबे, जाओ कह दो दुम्मनवा से। तो हमार बहिनी है, साफा चैया बनाए बाटी, पी लिहो एका तीनों जनी। तीनों जनी भूखी हो का बहिनी? दतुला है, तुहूँ भूखी हिउ? का रे डोलचिया, तुहूँ है रे? हाँ, हमरे लोग हई। ठीक है बहिनी, पी लियो, बर्तनवा घर में ले आयो, और हम जाए तनिक सादा वादा काट ले, भैंसिया भिड़ावे क टाइम होइ जाई तो काव खाई। हाँ, हाँ, जाओ। हाँ, चली 9 दिन भूखी रही मरी। तहारी समीज सलवारवा हमरे बहुत नीक लागत है, कहाँ से आए रहे हो? दतुला बुआ, तू तो शायद बहुत सूट सूट सियावे सियावे कुल करे रहती है। ई बाऊ पंजाबी सूट हुआ है। पाकिस्तानी सूट है, सी लेत है सब है। तब और का, कौन सूट के सी नाहीं पावत? कश्मीरी सूट, पंजाबी सूट, लखनऊआ कढ़ाई वाला कुर्ती, कुल सी लेत सब है। तब काहे तू देत हो तो तहार बिगाड़ देत हो तो जाके लड़ाई लियो। हो देखो कब कैसे लड़ेन। कहाँ नी कहाँ दतुला बुआ थाह लगाए रहेनी। उहे जुगुर छल्ला बुआ, जब तू जात रहू अरहनवा देवे तो उहे कहा थी। अरे ये डोलचिए कहत रही कि आज गई ही लड़ाए। ये डोलचिया बड़ी चुंगलहिन बा, हम कहे रहन कि रच देत बा तो वो का समझाइबा तो ई तुमसे कह दिस कि लड़े गई ही, क्यों लड़े जात तैयार होई के कहूँ? अपन बात तो नाहीं बताए होई। अपन बात तो सही नाहीं बताइस, कवन बात? अरे ये हमरे साथे गई, बस राही मा चलफीरा मिल गई। अब बाबू मूड़े पे सिलेंडर लादे रही हो। मुड़वा पे? हाँ तो सुनो, जब वो मूड़े पे सिलेंडर लादे रही तो ये हुसियरका का करी ना, इनके मन मा कुछ और लड्डू फूटत रहा। बस ये कहीं ला तार सिलेंडरवा चलो धरवाए आई। ये बाऊ हमें न फुसला उसला के साथे लइके गए नी, हमार साथा छोड़ दी राही मा। मिल गई चलफीरा, लइके उनका सिलेंडर चली गई धरवावे। तब जब वो मुड़ो पे लादे रही तो हम कहन ला साइकिल पे लाद ले तहार, चलो धई आई। ए सुनती हो चलफीरा के ना, जुगुर छल्ला जनती नाई। अरे चलफीरा के बड़ा खेत होत है, नेवासा फी यही गाँव में रहत ही। अरे एठू भतीजा लिहे ही गोद हो, अपने नैहरिया का भतीजा भाई के लड़का यहीं राखे ली। अरे हम जानित है, लड़िको के देखे ना आई है ये वहीं, लेकिन तो जानित है कि अपन भतीजवा गोद ले ली ही, यहीं राखे ही। अरे दादा, कहूँ बाती बाती में जुगुर छल्ला बुआ बताए ना दिया। लाओ बतिये काट दे, नाहीं तो ऐसने टॉपिक पे आई गई कि हमसे हो सकत है। हे जुगुर छल्ला बुआ, दतुला बुआ ना बुरकवा सिअइहैं तो तुहें लइ जइहैं, लइ जाबू टेलरवा के यहाँ ना? नाहीं हो, कहि दियो हम बाऊ बुरका उरका नाहीं सियइबे, हमार समीज सलवार ठीक रही। ढील ढील पाकिस्तानी सलवार और कुर्ता सियाइ लेबे, वो सबसे बढ़िया रही। बुरका उरका सियाइ लेबे तो पूरा गाँव गढ़ी जवार जान जाई काहे सियाई, कोनो बात है। पहिनहु मन कहे तो ना पहिन पाओ, कहो भली भाई। वो तो पहिने के तो हमरो मन कहला, लेकिन अब जो पहिन ले तो मरे लगिहैं सब है। आओ चली हो दतुला दीदी, चली चलफीरा के यहाँ आज टहरि आवा जाए। चलो, हम तो चाहता है चली कहूँ टहरी घूमी, तनिक मन मनसाइन हुए। तोहरे दोनों जनी जाओ बाऊ, हम ना आई जाब। आई था घरे। ओ सिलेंडरवा लाद के लइ जाए के दैया रही हो, तब ही तो रही हो, आज दुश्मन होइ गई, चलती नाई। चलफीरा का नाई देखा चाहती हो का आँखी से अब? अरे दादा, ई घूम फिर के जुगुर छल्ला बुआ चलफीरा, चलफीरा, चलफीरा करे कि तो फिर कोनो बात हो मासी। हे जुगुर छल्ला बुआ, जानत हो दतुला बुआ के फोने पर ना रॉन्ग नंबर आए रहा। को हो? अरे दतुला दीदी, बहुत छुपा रुस्तम हिउ बाऊ, हमें नाई बतायू। ये काहे दे का रॉन्ग नंबर है कवन, केहू ना केहू तो आइन जाइन करत है। पहलवा जब नवा नवा फोनवा चला रहा तो केतना रॉन्ग नंबर सबके पावत रहा दिना भर, लेकिन तो अब नाई वतना आवत। हाँ, पहले सही बहुत आवत रहा, अब नाई वतना आवत। ऐसन कहा थी डोलचिया जान पर केतना बड़ा बात है। अरे रॉन्ग नंबर बाबू के करे नाई आवत। अरे तो आए रहा तो और तो कोनो बात है कि ऐसे खाली आए रहा? रॉन्ग नंबर केहू पावत है तो ते कह नाई देत जुगुर छल्ला बुआ कि अच्छा रखो भैया रॉन्ग नंबर। हाँ, तब का कह देता, अगर लेडीज के रहता तो बहनी रखो रॉन्ग नंबर, या लड़कन से कह देता, लड़कन के रहता तो। बकिर तो दतुला बुआ नहीं है कहीं रखो। ई बड़ी हरामजादी बा, ऐसन बोलत बे ना, जान परे ई रहल वहाँ। वह बड़की भौजी नहीं, ललका भौजी, दखिनहा भौजी, और दखिनहा भौजी के जेठान मने वो चरु सुकन भौजी रही। तो वहीं रॉन्ग नंबर आ गए, तो से हम तनी बतवा तुआ लगन, बहुत सोझ बोलत रहा, बड़ा टेढ़ वेढ़ तो बोलत नहीं रहा। तो बाबू जब केहू प्यार से मीठ मीठ और नीक से बोली तो के नहीं जवाब सवाल दे देत है। अरे तब उ सोचे वही लेडीज उठाई तब मीठ मीठ बोले, वही लेडीज अगर उठाई लें जेंट्स का फोन आवे तो बहुत मीठ बोला लें। अरे तो मीठ बोलत रहा ना, तो ऐसे खाली पूछिस उछिस कुल, ओकरे बाद धई देइस। बहुत सोझ रहा, तब से उलट के कबो करबो नहीं किया। अब फिर ना चलफीरा क बात हमसे, अब तो हमरे लगे कौनो बतियो नाई रह गया कि कौनो बात में फिर फंसाए देबे इनके लोग का। इतनी देर तक तो दतुले बुआ क बात चला घूम घूम। अच्छा लाओ दतुला दीदी, देखी तो कि केकर नंबर रहा, कहाँ का रहा, कौन रहा। जाओ भली बा, मने कोनो नई बात है। एक तरफ अपने कहत हू कि मने हाँ आवल करत रॉन्ग नंबर, ओकर कौन बात है, तो का नंबर सब मर्दी में टूट गए होई। यह साइती दतुला बुआ के फोने पर हर 10-20 मिनट के बाद फोन आवत है। अरे दादा, कहाई दियो, वो नहीं जू कचवाए कि चली आओ, चली आओ, चली आओ। अच्छा, दुल्हा तहार? हाँ, मने कचवाए हैं तो हम कहेन कि अच्छा रुक जाओ अभी नौरतनवा भर। इतनी होशियार बनत ही, जानत ही के जानत ना है हमार हलिया। तो नौरतनवा बाद चली जाबू ससुरिया? समीज सलवार वलवार सियाइ ली तो चली जाब। तो अब मने तू सुटवे पहिनबू, आ? का करी, अभी उमिरिया समैया है तो काहे ना पहिन ले कि नहीं? बियाह भय ओकरे बाद 20 साल बाद शुरू करी पहिने, इससे अच्छा शुरू से पहिनती, कहो जुगुर छल्ला बुआ। अरे तो का बा, जब मन कहा तो पहिने लागी, ओमा कौन बुराई है? मनई जनम है तो पहिने ओढ़े में कौन बुराई है? ई कुल के बा, हमरे बहुत सुन के गुस्सा लागत है। जौन जेकर मन कहे, 4 दिन के जिंदगी है, कुल पहिनो। तहार पतोह बड़ी भागदार रही, तू कुल पहिनेबू नहीं? पहिने ओढ़े और फैशन के बारे में तो एक टोक नहीं बोलब कि ई ना पहिनो, ऊ ना पहिनो, है ना करो, हऊ ना करो। तब तो ते सोने गौर पूजत होई जे तुहें सास पाई। हाँ तो है। हे बुआ, चहिया पी लो, सब ठंडाई जाई, लाओ धई आई तोहरे घरा, ओकरे बाद तोहरे दुनो जनी जाओ जहाँ कहे रह्यो। ए हाँ हो सही, हम भुलाई गए ना। चली चल फिर, के हम बहुत बढ़िया बढ़िया चीज खाए पिए के मिलाला जौन के घरे जाओ। अरे हम एह नाते कही थे कि हमरे देवरानी ज्योति का चाचा का लड़की एक ठो शादी करे लायक ही, तो उनसे वो एक दिन हमसे पूछे लगी फोन पे, तो हम कहेन कि हमरे गाँव में एक शादी बहुत बढ़िया है, एक का लड़का है, गोद लिहे ही। तो वो कही कि घूम टहर के एक दिन आओ, उनके घर से पता लगा कुल की करिहें कि नाई। हाँ रे बाबुआ, तो हमार का, ओ, ए बुआ, अच्छा, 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 हाँ, तो चली जा बुआ, पता लगाए आओ। ई का हो जुगुर छल्ला, ई डलचिया कान के कहती हमार का हो? जात रही मानो कहे कि हमार का होई। का जनी बाऊ, हम नाई समझन, तू बड़ी बुझैया हो, के जाने तू बुझ गए हो, काउ कहती डलचिया, काउ नाई। चले कोतवाली से चाय पियो बाऊ, चलो हमें पूछे के बा कुल, अब हमरे देवरानी के संझा भरे में फोन आ जाई कि गए रहो कि नाई। देवरानी के चाचा का लड़की हुआ बुआ तोरे, जेकर पता लगावे जाबू? हाँ। अरे बाप, हमार पत्ता गोल होई गए। सिलेंडर ढोएन हम, ब्याह हुए केहू दूसरे। लाओ पी लिया जा, चलो चलिए अभी यहाँ टाइमिया। हाँ तो है।